अरे अचार लइ ले जहो गाँव वाले, नेबुआ का, मरचा का, आमे का, करौना का, यहाँ तक कि औरउ का अचार लेहे हई, लइ ले जहो। ए देवर, अचार चटबा? अरे तू न लेबा त का भतान, मेहररुआ त ले। अरे लइ ले, एतना प्यार से तोहार भौजी देत हईन। आजकल के जमाने में एतना प्यार से केहू न दे। नदी के गाड़ू नहीं त कहत हन हमइ न चाहे। चलत ही पूरा गाँव में अचार बेच के खूब पैसा कमाबई। ओइसे एक महीना में पूरा बारिश आइ जाए, पूरा अचार हमार सरि जाए। काहे के कि केमिकल नाई नाई बनाए हई, जब तक ओकर असरिये रहे तबइ तक न चले। ओकरे बाद खूब साइट्रिक एसिड नाई दे हई, जौने खूब खट्टी होइ जाए। रचिक चिखाए देबइ, सब कहीं, "वाह, केतना बढ़िया अचार लेहे बाटइ।" अउ मरचवा वाला त खियाए देबइ, सब पगलइ होइ जाए। ओही में रची रची नसउ के ओथा डाल देहे हई दवाई, जौने जे खाए ओका हमरे अचारे के नसा होइ जाए, दीवाना होइ जाए हमरे अचारे के सब। चलत ही इही गाँव में बेचब, अउ बेच बेच के हचक के कमाबइ, लूटब। लइ ले अचार, अचार लेबू हो दुलहिन? देखा, आवा, देख ले जा, चीख ले जा, ओकर पैसा ना लागे जानू। हे या पीढ़ा देखात आटइ, पहिले बैठी, हमार गाँड़ त भुईं बैठे न, कब ले बैठी रहब वैसे ही। एक त गाँव के मेहरारू चीखे में, देखे में 9 घंटा लगइहीं। अब जानत ही आधा घंटा हमार ग, लेकिन लेत न जइहीं त मनई मन गरियउबइ करब सबके, बेटवइ भतार गरियाउब। हाँ, नहीं त। दुलहिन निकरा, ये त अउर ब्लाउज इनकर हमेशा करिया रहे अउर साड़ी पियर। अरे का भे अम्मा? अरे तोहई अम्मा देखात ही? अबई नान नान गदेला हमार हन है, दीदी बोलावा, अम्मा काहे कहत हऊ हमई? अरे बाप रे, बड़ी जवान हऊ न, तोहई दीदी बोलाई, ढेर बोला जिन। चला हमरे संगे, चला हमरे संगे अचार बेचई, न चार लवंडा अबई गिरई हमरे ऊपर त कहू, तोहई बुढ़ापा ऐसा के पूछबई न करे। मंगतिन है क्या अचार बेचब? बड़ी बात हऊ है। ऐसे बोले, छुआ जिन, छुआ जिन, ऐसे छुई देबू? पहिले ही बतावा, तोहर महीना उहीना त नाई आई बे? अरे नाही बहिनी, तू का और? ए दुलहिन बलहिन हऊ, कवन भरोसा? ए रात के लइके तो सोई ओई त नाई हऊ? हाँ, तू सोई हऊ, हाँ, ई बतावा। हम तो सोई नहीं, हमरे ओते एक्कौ दिन नाई छोड़ते, लेकिन नहाए धोए के निकरी, तू आपन बतावा। हमहू नहाए धोए के निकरी। हाँ, त ऐसे बोला, अब छुई सकत हू। साफ सुथरा। दा हम देत ही है तोहरे गाँव वालन का ना, आदतिये ही ना निक लगत है। इहे परोसे के बा यादव बस्ती में जाबे, कुल अहिरिन बैठ जइहीं, केहू छूती नाई। ऊपर से लियहीं एक लोटा माठा दही, ला बहिनी, ला बहिनी खा। उनके सबका परवल हो, अब तबे तो फेंकत रहत ही। फेंकत नाई रहती ना, आज ही गई रहे है, दिहिन दही बड़ा खाए, आदर्श के मम्मी बड़ा मस्त बनाए रहिन। अच्छा, हाँ। केथा केथा नचाई नहीं आवत, तू पूछा है हर बाई ने। देखा, औरा का अचार बा, नेबुआ का अचार बा, मरचा कुचनी बा, मरचा का अचार भरवा वाला बा, आमे का अचार बा, का लेबू तू बतावा? करौना बा, लेबू का? नेबुआ के बा। हाँ, नेबुआ के देखावा, देखी कैसन बा। देखाई जना कपड़ा आया है तो शोरूम खोले है, देखाई कैसन बा। अरे देखी, तेल मसाला नाई है, कैसे छिलका के ले आई है झूरे। अच्छा। पाउडर है कि नहीं है? रह जे देखावत ही। कौने में बा? खुलता ही नहीं रही क्या? खुले ना, रुकी जे हम खोलता ही ने। ला देखा। अरे बाप रे, बड़ा महकत आई हो, झार आवता। अरे भगवान, ये सब नजरियाई देही। जो सड़ी सड़ी चीज लेहे हई त झारा ही आए ना, महकबई करे। कुल दवाई कमाला। लेबू, केतना लेबू? कैसे बा है? ई बाटइ देखा, ई 200 रुपये किलो बा और ई 400 रुपये किलो बा। बाप रे, इतना महंगा? और का ना? और भरवा मरचा हमारा है 600 रुपये किलो, महंगा बा, अंदर माल भरा बो करे जानू। देखी, देखी कितना करौना ले खोई त ला, करौना कुल ताले में से बीने है, 100 रुपये में तोहे दे देम। अरे रहे द, करौना त हम तोड़ के बनाई लेबे, हमरे बा है गुन सहूर। और औरा क ले खुद बतावा, प्रतापगढ़ से बीने है औरा, औरा का अचार बनाए है। बीने हऊ कि तोड़े हऊ? अरे मतलब उहई होई गवा, तोड़े यही बीने है। बहुत बढ़िया से कूच कूच के चम्मच से कूच कूच के अचार बनाए है, मस्त। अच्छा। जैसे सब मुरब्बवा बनवत है। बहिनी घाम होता टाई, हाँ। जल्दी करा। तब देखावा दा है मरचवा के देखावा। जेकर पतोह होबू ना मरबू ओकर नासे कई देबू, बक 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 करे हऊ, छिनारी कब से पंचायते चापे हऊ, इन्हें काव लेबू पहिले ऊ बतावा। बोलत है ना मरचवा के गोरात हो। केथम लेबू, मुँहम लेबू कि बर्तन लइ आउबू? हाथ लइके आवत है ना, देखी कैसन बा है, नान नान लेहे होबू भाई। मरतंग है, मरतंग है। हला ला देखा। अरे त मोहबाई को हम थूक चुआई देबू का? नहीं दीदी। अरे, केतना महकत देखत हू। हाँ, तब का ना, जैसे ही खोले भरभराई मस्त महकता। कवन लेबू त बतावा। इहे लेबै, जाई बर्तन ले हाँ, जा लइके आवा। हाँ। आवा, खात जाबू, नसई होए, दीवानी होइ जाबू हमरे अचारे के। ओकरे बाद हमका तू सबे हेरबू गली गली, कहाँ ओ बाइन, हमार कौनो अतई पता न रहे। बा बड़ी छरफरी। ये गउँवा के कुल पतोहिया नहीं बड़ी हरहट हइन भिटवा पर का। अरे यार, अरे बाप रे, बर्तन ही नाहीं मिला तोहका। दुलहिन एक डब्बा उब्बा लेहे आई होतू तो हूँ न अनेर करू। अरे रखम न दीदी डब्बा उब्बा में। अरे त बर्तनवा लइके आउ, पैसवा लइके आउबू? अरे ई केतने क हवई? बताए त रहे तोहई, 600 के बा भरवा मरचा। 600 का? तब का ना? अबे कहू 400 का। 400 का ई नाई कह रहे, 400 का दूसर अचार रहा। अबे हम 10 ठे रखे हो, कौन कह रहे हो, कौन ना, 600। 600 के भरवा मरचा हमरे याद बा, ई एतना में बिचात है जानू। अरे नाही, तब रहे दे, 600 के ले। त तू औरा के लइ ले ना। औरा केतने क हउ? औरवा के 200 में बला। अरे बाप रे, रहे दे, तू औरा के खाए, सस्ता। त करौना ला 100 रुपया में, चला, फट्टा से रोपा देई। अब तोहार का जाता है, हम चाहे जवन लेने, तोहे दे से मतलब। अरे त पैसा देबू कि तोहरे बजट के हिसाब से इहे बाटै? इहे दे 300 का। 300 का देबै? चला जात ही दूसरे दुआरे, लेवइया नाई हउ ना, चलत ही। अच्छा रहे दे, दई दे, लइ लेबै। हाँ, नहीं ते पहिले मरचा के हमरे अचार खाओ, ओकरे बाद बात करू। हाँ। खाई लेबू, जे रिश्तेदार नात अइहीं, दाल भाते दई देबू, सब्जी के जरूरत ही नाई न, दे हर करा। अच्छा, रच के दा चीखी, ओकर 5-6 दिन बाद फिर आऊ। इहे तो तोहार सब एक आदत खराब लागत है। चीख लेबू, खाई लेबू, टेस्ट लई लेबू, फिर लेबन करबू। अच्छा, देबू चीखे बिदा कि नाई? पैसा काहे ना देबै? ला चीखे, दीवानी न होइ जाऊ त कहू पकड़ा। हाथ रोपा, छुआ जिन। हाथ रोपा, हाँ। मन त करता है एका मटकी ना मुँह में लगाई देई। खा। अरे बाप रे, जैसे चिरई है गवा। पहले चीखे, देखा केतना कमाल का बा, अमचूर अमचूर खूब नाई है। निक त बा है हो, बड़ा बढ़िया बा। नाई खा, हमार त घरे का है, हम त खाते ही यही। देई तब? आधा किलो लइ ले। नाही बहिनी, आधा किलो का हो, 1 किलो दे। 1 किलो? द तब कुल देइ के पड़े। 2 किलो अचरवई ले है। बढ़िया बाटइ है, बिचाई जाए कुल। बड़ा बढ़िया बा है है। हला ला। खात रहा ना, उ त हम नाप के देत ही। एक चम्मच में 10 ग्राम जात है, तू खा। नाही, हम खाब ने। अब उ तोहरा ही है बहिनी, खाए खोए खा। अरे जाए दे तू, पेट सेट पिराए लागे। ललात हउ एतना मोहबाए हउ, थुक चुआ जात हम कहे खाए ले। हाय, ई तोहरे बगलिए एक ठे थुक चुअनी लड़की रही। हाँ, बा है तऊ। ओका कहा हमार अचार खाई ना थुक बंद होइ जाए, बताऊ। अरे, तब ले हे जाना, अच्छा ही बा है बंद होइ जाए। अच्छा ही बा बंद होइ जाए। कहाँ गइन हो? तोहरे पड़ोसे में खे बूढ़ा रहिन, बोलाए दिही लागे, ओ लइ ले आई। हम का करे बोलाए दे, झगड़ा भवा बा। तू बहिनी है सबसे झगड़ा ही करे रहत हू। हाँ, बड़ा कबहू पटत नाई केहू से तहार। नटैये सहाराई ला का? हाँ, रची, रची। ला 1 किलो होइ गवा। तोहे ज्यादा ही दे देता ही जानू। हाँ। ला लइ जा। 1 मिनट। इतना ज्यादा होइ रहा, लइ जा। तब का कह दो कि तोहे ज्यादा ही होइ गवा, जब निकाल लू है। नाही निकारे, नाही, दू ठे एक्स्ट्रा ही दे, जा नाप लिहू। अच्छा। अगर 1-2 ग्राम कम होइ जाए त बताऊ। हाँ। जिंदगी बीता जाती है करत करत, जानू। हाँ। हाँ। तब लइके आई 300? तब का करबू? 300 कैसे लइके आबू? 1 किलो लिहू है ना? जा 600 लइके आवा चुपचाप। बढ़िया ही नहीं। ठीक बा, लइके आवत ही है। हाँ। 100 रुपये के माल 600 में बेच के 500 जेबा में धइ लेबै। संझा कौन सी कहब, "जा आज खांसी गोड़ी लियावा खाई, सूप बनाए के पिए, घुटना मजबूत रहे।" इतना लोड सहत सहत हमार घुटनवा तो जवाब देहे जाता। सूप ऊप पिए रहब। ए अम्मा, अचार लेबू? हाँ, न दात अचार लेही। आवा देख ला। अब ही लागे बैठी है दबाए के त। हाँ लाला, 500 रहा, हमरे यही देता ही। बहिनी, 500 में का होए? कहीं के ना, 100 रुपये छोड़ नहीं सकतू का? 100 रुपये खाता में लिख देता ही, चला। खाता में? हाँ। कहाँ किताबिया कपिया लेहे हऊ? अरे, जुबनिया में हमरे की अब कापी किताब बाटे। चला, अगले दाई आऊ, 50 रुपये देबै बस। चला, चलत हई। चला, न देबू तो उतना दवाई कइ नेबू। आवा, आवा अम्मा, आवा। का बेचत हऊ? अरे, का बेचत ही अम्मा, तू सबे ठीक हउ एनहन। ए दुलहिनिया, आई हाँ, पिढ़वा दइ दे बूढ़ा के। के आई, तोहरे पड़ोसी हइन का? पड़ोसी हइन। अच्छा। तब। अम्मा, बड़ी नगद धोती पहिने हऊ। हाँ। ए अम्मा, एक गिलास पानी पियो, तू कौन बिरादर हऊ? हम? हम कहार हई। अच्छा, कहारे के पानी तो सब पियत है। बाभन ठाकुर हमरे हाथे के पियत हैं बिटिया। हाँ, दा दुलहिन, दा पिढ़वा दा। हाँ। हाँ, ला, ला, पिढ़वा। का करे मंगाऊ हमार पिढ़ा तू? बैठे बदे, रान परोसी हऊ बहिनी, दई देबू त गली जाबू का? अच्छा, तू हटा तई ऐसे। हाँ, जात है, गन्हा था क्या? ए, के, कैसे का ठेकान लागत है? पता ना कैसे, कुल बिला मार मार के हे रहा। का बनाए हऊ? बनाए है बरा फुलौरी, खाबू का? अरे अम्मा, का बताई, तोहरे मुँहे में बराई फुलौरी गजब बनवत हू तू। हाँ। बरा फुलौरी खात खात एक दइये तोहइन बरा बरा होइ जाबू। नाही दुलहिन, अब हाँ हम बरा होइ केतना बरा फुलौरी तू खात हू अम्मा? बहुत खाई। अरे तोहार बिटिया आए तब बरा फुलौरी, हाँ। दमाद आए तब बरा फुलौरी। हाँ। ई बरा बरी नाई जात छिनारी के, है कि ना है? बहुत बरा फुलौरी खात हू। अरे दुलहिन हम बहुत बनाई। का दिना पूरी उड़ी बनवा, दाल उल भर के त बताऊ। अच्छा। अउबई। हाँ, दाल पूरी बनाई त बताऊ। चला अम्मा, हे देखा अचार ले हई, भरवा मरचा का अचार बया, और औरा के बाटई, करौना के बा, आमे के बा, सिरका बा, और मरचा के कुचनी बा। का लेबू, जवन ला तवन देई। ये मरचवा कुचनिये दे दे। अच्छा, कुचनिये। हाँ। केतना लेबू? पाव भर बा अम्मा, ला त हे डब्बो दे देई। बिचाई के कुली? तब का ना? हाँ, तब अरे, सब बड़ा चाव से खात है। हाँ, का? ई बहुत बढ़िया लागत है। अरे, गउँवा में गए पंडिताने में, हाँ। जानत हो, सब इतना फीका फीका बनवत हिन। हाँ। एक दिन बहिनी दइ दिहिन दाल भात घोड़ा के मुँह तेज, न नून जनात न पानी। हाँ। हम कहे, "अरे राम, कैसे लीली?" अब उनकरे सामने बैठी रहे, एक चम्मच अपने मरचा का अचार डाले, मस्त होइके खाए। अरे, भले की हो। हाँ, उन्हन खूब लेथिन। हाँ, यही हमहू का अच्छा लागे। त लइ ले, देखा तना बा, एक पाव। हाँ, बात हउ हम। तोहे भी दे 80 रुपये लगाइ फिर लेके है जाओ। अरे, बनाई देत ही ना। हाँ। रची सस्ता है दम्मा, एहर बिचन बड़ा महंगा बा। मरचवा। और अदरक, लहसुन, मरचा जानत हू महंग बा ना। चला, ठीक। 80 रुपये तनक दइ दिहू। 80 रुपया? हाँ। अरे दुलहिन देखत हऊ, है बाटे 80 रुपया। चल अम्मा, तोहार बात बा, कहे हऊ खियउबे पूड़ी, हाँ। 50 ठे लइ आवा, चला। चला, 50 ठे दे। हाँ। कुल बिचाई है तोहार। बिचाई की है, बचा जाता है चार गाँव और। हे तोहरे अड़ोसे पड़ोसे दइ के आपन जाब घरे की। हाँ, पनिया लेत आई पी ले। पनिया अम्मा पियाई देतू तो बड़ा निक कइ देतू। अच्छा, जा। हाँ, हाँ, लइ आवा। डब्बो छिनारे के लइ गइन हमार 10 रुपया के। कहि देई क्या, पनिया पी लेई तब, नहीं पनियो न पूछी ही कहीं, "आ पानी लेबू?" जोहत जोहत थक गए। ला दुलहिन। अरे अम्मा दा। पी ला। का भै साफ बाटै दुलहिन? साफ नाई अम्मा। हाँ। सोचत रहे रस्ता भर पियासी होइ जाइत है, हाँ। आपन बोटलवा बुरा न मानत लिहे जाई। आई लिहे जा ना। हाँ, अब हमहू जैसे आपन डब्बा दइ दे, देखा बोले ना एकउ आखर। तू लिहे जा, खुशियन लिहे जा दुलहिन, पीऊ भर भर हाँ, पानी। ऐसे दुइ चार घर मिल जाई तो कितना बोतल डब्बा होइ जाई हमरे। ठीक बा अम्मा, लइ लेत ही, जा पैसवा लेहे आवा तब। हाँ, पैसवा लेके आवत हई। हाँ। अउ पैसवा त मांगत हऊ, थर्मसवा केतने क हो गई? अब हमार डब्बवा तो रहा न अम्मा, दइ देहे, इतना देखबू तब त होइ गया। 80 रुपये का अचार हम छोड़वाई देहे कि नाई? डब्बवा तो 10 रुपया के न होई। अरे अम्मा, ऐसन बात बा त एक काम करा, हाँ, सिरका लइ ले थोर का। ना, हम सिरका फिरका न लेबे, जात हई 50 मर मेहमान तोहरे हियाँ नाई आवत जात हन का हर बिचन? आवत हन। तोहर बिटिया आई रही। हाँ। माई के मीठवा होई त दइ देतू, पियसिए लाग बाटइ। ऐसे झूरे पनिये पिए में पेटवा में पिरियात है। आई मिठइया लियाओ रे, घरे बाई बिटिया पतोहिया ताला देहे रहत ही। अच्छा, कुल विपत। हाँ। जा, अच्छा, पैसवा लियावा। हाँ, जात है पैसवा। हाँ, जा लइके आवा। पैसा पहिले लइ लेई, नहीं त गाँव के मेहरारू के जानत ही, घेलवा में कइ देइहीं कुल चीजिये, मिठाई खियाई देइहीं, रिश्ता बनाई लेइहीं, बहिनी बहिनी के वहाँ 50 रुपया हमार चला जाए। गइन, मोर लगाई पी ले। नगद बाटइ। इही में एके ढक्कन लगाई के, नहीं तो जोन्हरी के बाले ठेठी नाई देबइ। इही में सिरका बेच के हम 1000 कमाई लेब। अबे ये का समझे हइन हमका हमार चालाकी। जोहि लेई। आवा, आवा, आवा अम्मा। ला, हला 50 रुपया। सब जनी कोर्री कोर्री नोट लइके आवत हू है। हाँ, कहाँ धरी, वही सोचत ही, इतनी कड़ी कड़ी नोट। चला अम्मा, तब चलत ही। हाँ, मिठाइया ताला में बा। हाँ, ताला, बिटिया पतोहिया कुल ताला देहे रहा थी। चल, चलत ही, तीन चार घर और जात ही। हाँ। और ओकरे बाद लौटब, अगर निकरा रहे तालवा में से त। हाँ, हाँ, देबै, हाँ। देबै, हाँ। ठीक बा अम्मा, हो बोतलवा केकरा? हो, उ बोतलवा हउवे वैसे फैका पवारा बा। अच्छा। हाँ। फैका बा? हाँ। बैठे अम्मा, तब फैका बा त। आखिर फैके कौनो काम का नाई ने, अपन सिरका फिरका के रस बेच देबै। हाँ, जा ले जा। हाँ। हाँ। तोहरे ही अम्मा कुल बोतलवा बिना ढक्कन एक फैका बा। लड़िका चट्ठी बाइन, कतौ ओहर पोआर देही, कतौ ओहर पोआर देही। लड़िका ना अगर पोआरा जाए, बताओ, लड़िका उ बेची थे। नाही, लड़िका ना पोआर जाते। अच्छा। हाँ, लड़िका थोड़ो बेचा। नाही, आजकल के बिटिहनी नहीं, जानत हू है, दूसरे के संगे अपन सोई बैठ लेही, गलत कइ लेही, लड़िका फड़िका होवाए के कोने अतरे फेंक देथिन। हाँ, अब बेचत रही त गली गली पाई जाए त उहो बेच देइत है। चला ठीक बा ना। हाँ, नहीं त अनाथ आश्रम में पहुँचाई देइत है। हाँ, हाँ। का करी, पुण्य बहुत करीत है हम। बहुत पुण्य करत हूँ, इहे कुल पुण्य तोहरे आगे आ। तबे ने अचार बेच के अपन घर बनवाई ले है। अच्छा। तब का अचार चक्का हमरे। अच्छा। कबहूँ आऊ ओहर त आऊ। अच्छा, अच्छा, हाँ। आऊ दुलहिन। चला ठीक बा, चला तही ने। हाँ, चला। चला, हमहू जाई आपन काम धंधा कुछ करी। ठीक बा। 50 रुपये का अचार दे के 200 के बोतल झटक दे, और का चाहे? लइ ले अचार नेबुआ मरचा के। अचार लइ ले नेबुआ के, मरचा के, आमे के, करौना के। अचार। ए अम्मी, हुआ अचार बेचे आई है इनके चाची, अचरवा ले लेते ना। भौजी के यहाँ से आवत हन, सबे चोराए चोराए रख देत ही, हमें खाए देबे ना करतीन। तो ले ले बिटिया, जाए के देख के। अच्छा चल, हम बैठाए है, तो पैसा वैसा लेके आओ फटाक से। हाँ, चला ले ले, तू कहे ना, वो मजे के ले लू, चोराए लू। हाँ। खाई तू मजे के। तोहरे लड़के हुआं बा, जानत हूँ, उन्हन खाए नहीं देतीन। जौन जौन मन कहे कुल ले ले। ठीक बा, जल्दी से आओ तई। हाँ, वो हमेशा आवत हिन, हर साल अपने ओरी, हम जानत ही। उनकर अचार बहुत नीक रहत है। चली देखी, ले ले। एक तो 500 रुपये बाटे हैं, 1000 उधार कर देबे, ले ले, चाहे जितना मिले उतना। चल, अब ढेर अचार नाई बचा बाटे, एक्कै दुई घरे और जाबे, पूरा अचार बिचाई जाए। यहीं निमिक छाहे बैठी है, कब से बोलाई, "बिट्टी, अचरवा लेही तोहर मम्मी, आवा देख ले, चीख ले, न निक लागे जिन लिहू, देखे के पैसा थोड़ो लेबै बिटिया।" पियास लगवा। का बेचत हौ चाची? अरे बिटिया, इहे अचार बेचत ही। अरे तोरे बियहवा भराते रुसवा न? हाँ, केथा केथा का अचरवा हउए? अरे केथा क नाई है बिटिया, ऊ पूछे। जेथा जेथा अचारे खाए होबू, कुली क अचार लियाई है। देखा, भरवा मरचा क अचार बा, ओकरे बाद हरियर मरचा कुचनी वाला बा, एहर बाटे औरा क अचार, करौना क अचार बा, नेबुआ क अचार बा, सिरका ले है, का लेबू तू ऊ बतावा। हम तो सोचत है कुल खरीद ले, कुल कितने में देबू? अरे कुल का खरीद लेबू, मम्मी के अपने बोलावा देख ले, कुल खरीद लेबू। तू लड़किया है उबे कह दीहू, अब हाँ लेही ने। रुका, मम्मी बुलावत है। ए मम्मी, मम्मी हो, सोई है ना, आवत है। अच्छा, आवा, आवा बहिना, आवा, आवा। पिढ़वा लेहे आई हो तू। तोहरो शरीर हमरी ने भरी जानता ही, उठे बैठे में दिक्कत होए। अच्छा बतावा, का लेहे हऊ? का ना लेहे बहिन, देखा, तू सबे घरे का आदमी हो, तोहे से खोल खोल देखाऊ बई, खोल के देखाई देता ही। ए बहिन। अचार बहुत नीक बा। महक गवा। बाद आऊ है। आयो इतना ही ना। अरे नाही, हमार 40-50 साल उमर होइ गई बा, अबे तक अउबे के बिट्टी ताई। अरे ओकरे 2 महीने के लड़किया हुआं बा, रुका बा। अरे। नीक मरद कहत है कुल दे दे। अचार दे दे हमार। तब कुल लइ ले जा बिट्टी, कुल अचार खो तब, नहीं तो लड़कवा के लार चुए। तब त कहत है कुल दे दे। अरे बाप रे, ई तो अचार में कमी न पाउबू। हाँ। पहले तू चीख। अरे तोहरे हाथे का अचार लेहे नाई है क्या, चीखे? ऊ त हरदइये देइत है, पहले नीक लागत है। दे हमार बिटिया चीख ले पहले। बहुत तगड़ा अचार बना भी, हमरे सासू के हाथे के बना बला। वाह मम्मी, अचारवा बहुत बढ़िया बा। तोहे सबके देता ही, हमारा ही लार चुअता, हमहू खाई ले पहले, नहीं तब हाँ। हाँ, बढ़िया तो बा। एक काम करा दुलहिन, तू कुल दे दे जेतना होए, हमार बिटिया खाए। अब यहीं रोके रहब ना, एकर ससुई जाना तू बहुत हरामी बाटे। अच्छा। तो हम सोचे यहीं रोक लेता है, अपन लड़के पढ़के होइ जाए अच्छे से, जाए अपन आराम से। पहलौठी है न बहिन। तो पहलौठी तो नैहरे में होबे करता। अच्छा, तो रोक ला। पहलौठी हवई अबई, पेट गाँड़ फूले, ओकरे बाद कहीं काम करा है। बाटे, पानी ले आओ का? बहिन जुठारे है। अरे जाए दे, तू पी लेता ही। बहिन तहार कुल चलत है। सुनेन रहे तोहरे बूढ़ा क मुँहे, जानू गए। जात बिरादर कुछ नाहीं पूछ, तू सही में रहे चाहे ऐसे। ए, मनइन तो हऊ हऊ। हाँ, लेकिन बहिन हम तो पूछित है के कवन बिरादर बा, तोरे परोसे गए रहे, कहनी उखियो नहीं दीन है। मैं गरानिन है, 100 रुपये लिहिन है ये बोटलवउ का। अरे, भले पा गयो मेरे में 2000 का है। हाँ। का, ये का जाने बूढ़ा दे दिहिन? हाँ। ना हो लिखे बा। बूढ़ा के उनका पतोहिए घेरा घेरा मारा ही ने। ए, मारा। 2000 का, ए बहिन, 1000 में ले ले तू कहन तब। नाही, एमे थर्मस हमरे बहुत बा। अच्छा। अगवारे पिछवारे मार। ए बिट्टी, और कौनो अचरवा तोका चिखाई? नाही। चिखावा जिन, एक काम कर, दे दे। कुल? तब का, एमे का हुआ? हूँ अचार बाटा या देख तू कहन या। अरे, सिरका है का? हाँ। देखत हऊ, खोल दे, पूरा गमकई लाग। महकत त बा बड़ा जोर तेज। ये देखा बहिन, यह सिरका बा। हाँ, ले ले बिट्टी। हाँ, ले ले मम्मी। हे बिट्टी, रच के जूस वाले चीख, तोका फायदा करे। बस, बस, बस। चाट के देख, कैसन बा। अरे, एकर अचार उचार बहुत खाए के मन कहत है। झटका मारत ना 440 वोल्ट का। हाँ। बिटिया, अचार खटाई हमार तू खावा करबू ना, पेटे में गदेला तोहर इतना नीमन होइ जाए। और हे बहिन, हमें तो लागत एकर बेटवई होए। अरे दुलहिन, हमरे पतोहिए के नैहरे से आए रहा है इतना अचार मंगाए रहे, एक दिन बिटिया हमारे एक फाँकी ले चोराए के धई दी। इहे कुल बाटइ ने। अब जानत हू आजकल के पतोहुन के का कहबू, अब हम बोल देबू त निमन लग जाए, भागई पराई लगी ही। अरे चुप रह, राखे है हम, उन्हन के छाती फाटत है। फाटे बहिन, फाटे, मानब। बिटिया बोलाए हैं, बिटिया बोलाए हैं। अब का करी, बियाह होइ गई त बिटिया न आवे। अब बियाह होइ गई त पराई होइ गई, आए जाए ना ओकर घर दुआर आता। बहुत परपरात, हमरे अखिए में लागल लगा। त का अखिए में इजिला, खूब तीतई बनाए है। एकदम चटपटा बा। बिटिया, चाची। तब कुल लेबू? हाँ, बतावा, अपन दाम बतावा, हम कुल ले लेब। 2000 दई दे, कुल ले ले। अरे दुलहिन, हिसाब से बताबू, 2000। अब देखा, ई भरवा मरचा का चारा, देखा, इहे तोहरे पड़ोसे सड़म्फा लिहिन है, 600 में देहे, 500 रुपये दिहिन। झूठ ना बोलबे तोहसी, हम झूठ ना बोलती, इहे तो बा। बिजनेस बहुत ईमानदारी से करी थे, तबई आज तक मार्केट में बाई। देखा दुलहिन, हम हिसाब लगावत हई, 100 रुपये के आम होए तोहार। अरे भरवा मरचा हौ। 150 एकर लैला, 40-50 रुपये किलो बा मरचा जौनपुर में। अरे बहिन, त तेलवा मसलवा, हिंगुइया, गरम मसलवा, ई कुल महंगा बा ना। चला, जवन ना होए तो उधार कइ देहु। चला, ठीक बा, लइ ले, तोहार बात बा, लइ ले। हर साल त आवत। लइ ले, लइ ले, उतार ले तब कुल। लइ ले। आ हमहू के बढ़िया बाटे, चार दुआरे और नाचे के परे, एसी बढ़िया अब हमहू घरे निकल लेबई। हाँ। सिरकवा त बड़ा निक लागत है। ए बहिन, हे इहो लेबू, 125 रुपये। नहीं, बोतल फोटल हमरे बहुत बा, कहत है, हमरे बम्बई से आवत रहत है। 125 रुपये में लइ ले बिट्टी, लइ ले, पानी पिए खूब। नाही मम्मी, घरवा मजे फेंका बाटे। ए बिट्टी, सिरका लेत ही भले चोराई देहु। हाँ मम्मी, ले चल कुल पेटी में रखा। चोराई के धई। अरे पतोहुन के जिन देहु, मुँहे लग जाए त खाता ही रह जाई। आ एक बात जानत हुई तनी। ए बहिन, चम्मच ले ले। चटाकी, जीभ चटाकी बाटे की। बहिन, 250 देतू, तसलऊ दे देइत। नाही, तसलवा का करब, ले जे तोहरे भैंसी उसी कोई नामे कोई। एम जूठ मिठ पानी। चला, ठीक बा, दा पैसा तब चली। बिट्टी, इतना बहरे भीतर अबे जिन निकला, 2 महीना भा बताए। जब तक 3 महीना ना हो जाए ना, तब तक ना यार और दौड़ा, न केहू के बतावा। अब हाँ, हल्ला जिन करा। बिट्टी, तोरे मुड़वा में जुआँ बाटे रे। बिया ही उठावे लागत आटे, बिलबिलात एकदम। दुलहिन, इतना दिन भर हेरत रही त बैठ के तबो ना हो रहते। अरे तो दवाई लगाई दे। चल अगली दाई अउबई न लेहे अउबई दवाई हम। नहीं, सिरकवा के रसवा दुई बूंद चुगाई दो, कुल मर जाई। अरे नाही दुलहिन, परपराए ओकर। कुछ न परपराए, हमार सिरका इतना बढ़िया बाटे कि दुई बूंद अगर ना दे पूरा ढील मर जाए। यह देखा, यह चपका बा, यह। यह देख बिटियवा। सासू नंदे के चक्कर में जानत हो, इतना काम करवा में, इतना कंघी कभो नाई हमार बिटिया नाई पावत। जब से यहाँ आई बा, तब से रच के बाहर झारे लाग। हाँ, बहिन, पैसवा दे, बती, हे सोने का। सोने के तबे की है। अरे बिटिया, चाची के अपने हल्के में लेहे हऊ? बंगला बा चाची के, चार चक्का बा चाची के। तब का, ये अचार बेच बेच ना बिल्डिंग बनाई ली। हमार बुढ़ऊ अचार बेचत रहन, हमार बूढ़ा बेचत रहन, मर गइन। अब हम बड़वा रही बेचत ही। हमार आदमी ने अचार के बहुत बड़ा दुकान बा उनकर दिल्ली में। अच्छा। अबे हल्के में लेहू, दुआरे दुआरे तोसी सब इस मिल लेत ही, हल्के में लेहू। जहाँ जाइत 10 जने फोटो खींचत हन हमरे संगे। इतना फेमस है, जलवा बा हमार। हमें ने चार चक्का में देन ले चल, तू घुमाए ले आओ। काहे ना घुमाई दे बिटिया, बाटे भगवान देहे हन, ओका भी दे कवन तेल भराई दू घूमे। इनकर जौनपुर के समोसा खाए के मन कहत हौ, जौन पनीरिया वाला मिलत है। अच्छा, उ बनारस मिलत है। हाँ, उहइ पनीरिया वाला। अच्छा, चला कबहूँ जाब त लेहे अउबै। अब लड़किया हवइया बा बिटिया, त तोहे बिदा एतना त कइ सकित है। ठीक बा। जैसे चाची। इनकर बिटिया, वैसे हमरो बिटिया। ले बिट्टी धर। बहिन, उ पैसवा दे तू। हाँ, तो चली। ले आवत है, रच के बोल बतियाई ले, आए हो इतना दिन के बाद, जना भागा जाता पैसवा। नाही, चली, संझा होता टाई। हमारे घरे कबो पैसा तहार रुका बा? नाही, कबो रुका त नाही ने। तब? हे बहिन, हला देखा, गिर गे तहार कुछ का चानी ओनी के। वही बिटिया होए। अच्छा, चोट्टिन नाई है, हम इहे त ईमानदारी से काम करी था आज तक, केहू के सोना गिरा रहा है, माटी समझी थे। भले आइ गए, हम उहे सोचत रहे, ऐसो नाई आइन, ऐसो नाई आइन, नमकीन अचार लेके। यही अचारे बिना जवन कटा जुज भरहा हमरे घरे कि का बताई तोहसे। रच के खटाई बनाए, चोराए के ससुई हमार ना कुल उठाए के बिटिया के दे दे। ऊ बिट्टी। का हेरा? पैसवा लेके बिट्टी आवता? हाँ, आए। अच्छा। बिट्टी ना आए तो हम देबै ना, का बिट्टी के चिंता धरे को? अरे तो लई आवे, इतना समय ना आइन हमरे लगे तब बहिन। तोहर सड़िये बड़ा नीक लागत, उहे हम देखत है कब से। अच्छा। अब कितना मोटान जाता हो, रची कम करा। इहे अचरवा सूंघ सूंघ के मोटान जाता ही, दिन रात तेल मसाला में बाई, चीखू लेबै तबउ देहे लग जात। बहिनी का बताई तोहई, पनियो पीत है त घीये की नाई हमरे शरीर में लागत है। अउ हमार भतरा, ओका केतनउ खियाई देई, खीर मिटान बाटै। एमे दवाई वाई तो ना डाले हौ? नाही बहिनी, बस दवाइये डलबै। ई कुल बड़े बड़े दुकाने पे होत है। हाँ, अब हम घरे का अचार अपने हाथे से बनाए हई, हमार बूढ़ा बनाए हईन। तबे हम बजारे वाला नुनचा नाय मंगाई, तो बहुत खट्टा रहत है, न मसाला जनाई न तेल। हाँ, उमन दवाई नाय दे जात हन सब सिट्रिक एसिड। तब बेकार। कहत है 2000 भव लई, तोहार ना हमार 1800 दे दे। अरे नाही। न तोहार बात न हमार बात, 1800। 1000 रुपया का अचार ना हो। 1000 रुपया में बहिन ना होई पाए। अरे तो का धाई लेता हूँ, 1000 रुपया के होए तो 500 ले ले जा। अरे बाप रे बाप, जैसे लागत अटई, अब हाँ, इहे मॉल में जात जाबू, इतना बड़ा डब्बा मिले, 200-200, 300-300 का लई लेत जाबू। अब इतना अचार दे दे है तब आऊ। आ सड़फवा बतावत रही 100 रुपये किलो का दिहू है। ओका 500 रुपया में देहे है। तब 100 रुपये के 1 किलो लेहे से। पुछाई, बोलाई देई। हाँ, बोलाऊ, तू कहे न पुछाई का? अब ये पुछाऊ करब। हला ले, जौन हमरे लगे ले ले। अब देखा बहिन, 500 रुपये में त ना पड़वा रे। अब देखा इतना हम लेहे हैं, अउ ले जा धरई, एकरे बाद आऊ अगले खाता में लिख लेता ही। लिख लू, ले बिट्टी ले जा। सड़म्फा के 100 रुपया, अउ तोहार 1500, चला। दे अम्मी। बिट्टी आराम से डोल, तई त एकदम घोड़ी भई है, गिर जाए लड़कियवा इतना तेज तेज। नाही गिरने जाए तू, आफत जिन अउ सिरकवा उरकवा कमे खियाऊ, ते जाबे के नाही रहे, लागे लड़कियवा का भाई। अरे तो थोड़ से खाए का, इतना ला खाए का? तू है बहिन, देखा तो ही आपन समझत ही तब कही देत ही, पराया समझत त कही डबोए नहाई दे मर जाए हम क्या। आवा कर हमरे हियाँ, चल। काहे नहीं आवा करब? देखा तोहरे ही कुल बिचाई गया, अब तसला लेके जा चुच्छई। हाँ, अच्छा लगा। 10 घरे और जाती तब बतियाई ले हे। चलत ही बहिन। पहले हमरे हियाँ आवा करब, तब दूसरे के हियाँ जावा। चला, अब अगली दाईं से ही पहले आवा करब। चलो, ठीक। हाँ, चला, चलत ही। अरे वाह, कितना मस्त से हमार कुल अचार बिचाई गवा, अउ हमार पैसा निकल आई। पूंजी त हमार 200 के नाई लाग रही, लेकिन हम 3000 निकाल लेहे, अब और का चाहे? खात जा, खात जा, सड़ा सड़ा अचार, पता चले जब हगत जाबू, पोकत जाबू, डॉक्टर के देत जाबू, ओइसे कहाँ जाबू डॉक्टरिया में? इही न जौनपुरवा, उहू हमार सेटिंग बा। ओनहु से कहे है, सरा सरा अचार खियाई खियाई पेशेंट भेजब, उहू कमीशन आए। आहा, अउ बगले मेडिकल में उहू से कमीशन आए। हमरी की नाई केहू चालाक थोड़ा बाटइ। इहाँ दू ठे बोतल अउ लहाए लेहे, इही मगर रहा होतइ देसी मार के चली झूमत झूमत। चला चली, वैसे त कुल बिचाइन गवा बा।